खाइ लियो, ए, खाइ लियो। और का चाही तुहका दादा? हाँ, छुहारा बादाम लगाई तब खाबो। हाँ, खाइ लियो, खाइ लियो दादा। हाँ, अब कौनो मेर खबरीलाल से कहा रहा कि ओ खबरीलाल, खबरीलाल रहाई दियो ई सब। हाँ, लेकिन हमरे खातिर या दुइ ठो ले आए। भैया का दूध के कमी ना हुए, भैया दूध खावा करे। का करबे इतना दूध खाए दादा, कितना दिन रहाई खाए? ए भैया, एका जान लियो, तू सबसे कहित है, सुन लियो। यही साइड एक ठो रोग चला है। उ रोग दादा यही मेर का चला है कि का बताई हम तुसे। उ रोग देखे से होत है, निहारे से होत है। उ रोग आवा है और घर घर छावा है। हाँ, एका जान लियो। और उ घरे घरे जानत ह कौन मेर पहुँचा? मोबाइल के माध्यम से पहुँचा है ई रोग। यह रोग से सबे सावधानी करो, बचक प्रयास करो। वह रोग का नाम है रील। ए भैया, रील यह साइड बहुत तगड़ा से बनावत है सबे। और घर घर दादा यह के रोग लाग गा है। सबे सोचत है हम कतना बढ़िया रील बनाई लेई, कतना बढ़िया हम बाहर आपन मटक लेई और मटकाई लेई, कतना बढ़िया हम बाहर आपन गाय लेई, बजाई लेई। अरे दादा रे, ए भैया, आपन संस्कार भुलान जात है। अरे कौनो नीक चीज बनाई डारो। हाँ, शास्त्र के कौनो बात डारो, कौनो कथा भागवत के बात डारो, या कौनो अस बात डारो जौने से कोई का शिक्षा मिले, जौने से कुछ ज्ञान प्राप्त हुए लोगन का। हाँ, गलत कही तो कहो तू सबे। दादा रे, ई रोग यह मेर के होई गा है कि घरे घरे धरे है मनई। अब मनई यह रोग में रोगी होई गए। देखी त कोई छत पर खड़ा है, कोई कहूँ खड़ा है। एक जने बेचारे गन्ना लादे जात रहे। अब तुसे बताइत है अपन दुख। अब हम खेते से लौटे रहे। वही पार वाला खेत देखे गए ना, घर से कम से कम 2.5 किलोमीटर दूर एक ठो खेत है हमार। वहाँ से लौटन तो देखे रहे, जना गन्ना लादे जात रहे। अब एक जनी सजी बजी रोडे पर खड़ी नाचे और रील बनावे। अब भैया रे दादा रे दादा, ऊ आफत रहा है, गन्ना वाला हारन दिए और वो नाचब बंद नाई किहिन। मार धई के, पता नहीं कवन गाना बजाए बजाए जवन मेर हाले हलावे, अब का बताई। अब भैया ऊ देखा हम तमाशा, ऐसा सोचो, अब जानत हो का करी है? जौन वह हारन बजावत रहे, वका कौनो मेर हटाए दिया है, वके जगह गाना लगाए दिया है। यही मेर के तमाम हो रहा है, एका जान लियो, रील के चक्कर में दुनिया बर्बाद हो जाती, घर घर के लड़के बर्बाद हो जात हैं। और एक बात और बताई दी, एका देखे में बड़ा नीक लागत है, एका जान लियो कि जो चीज बहुत नीक लागे, वो बहुत नुकसान करे। खबरीलाल के बिटी बस कहा मुन्नी लाओ तई हमहू देख लेई। अरे दादा, खसकावे लागे हम, हमका बड़ी चिंता होई गई। हम कहा दादा, ई रोग मनई धइ लिहिसी, ये रोग से अगर मनई मनई रोगी होइ जइहें तो आने वाली पीढ़ी, आने वाली नस्ल एकदम खराब होइ जाई। मान लियो कि महतारी खूब बढ़िया बढ़िया रील बनावत ही, आज नान नान लड़कियां हैं, कब वे पुरनिया होइहैं, जब लड़के जवान होइहैं, घर मा बहुरिया आई, तो वह पूछी कि महतारी खूब मटकियो रहा। आय, पहिले तू और कुछ गुण संग नाई सीखियो, ना कोई सिखाए पायू, मटकियो तू खूब। यह नाई, सास छोड़ो, बहू छोड़ो, सासो बनावे लागी। अब सास बहू दुइ जनी मिलके बनावत ही। और कौनो कौनो दिन सास बहू मा यही खातिर लड़ाई झगड़ा होइ जात है कि ए, तू यहाँ ई गड़बड़ कइ दिहू रहा, अगर तू यहाँ ई ना बोलती तो एका कम से कम देखते 150 मनई, यहाँ अगर 100 मनई कम देखिन ही तो तोहरे वजह से। ए भैया, घर का एक नवा झगड़ा तैयार भवा है रील का लइके। हमार बात बुरी लागे तुका तो बुरी लागा करे, हमार नाव है कनौलाल, हम मुँहे कहित है। मान लियो तू पुरनिया हुइहो एक दिन, चाहे वह लड़िका हुए, चाहे वह जवान हुए, और चाहे बुढ़वा हुए, और चाहे मेहरारू हुए, चाहे बिटिया हुए, सबे सुन लियो। पुरनिया परिहो एक दिन, एका जान लियो, तोहार यही नात पूत, यही लड़के तुका मारी मार तुसे ना पूछिन कि जौने समय में यहाँ कथा भागवत सुने के रहा तुका, जौने समय में सबका पढ़ावे लिखावे के रहा, अच्छा संस्कार दिया के रहा, वह समय पर तू मटकत रहिउ। कवन जवाब देबो? पैसा कमाए का और जरिया है, पैसा कमाए का तमाम और उद्योग है। अगर आदमी ई सोचत होए कि हम रील बनाए के रुपया खूब कमावे, तो रुपया तो कमाए लेबो, लेकिन हे भाई, वह रुपया मजा तू ना ले पइबो, मारे बहुत जाबो। देखो साहब, मोबाइल का सदुपयोग करो, दुरुपयोग ना करो। अच्छा, सदुपयोग कौन मेर होत है? मोबाइल होत ही हाल चाल लिए खातिर, हाँ? नाते बाते में हाल चाल लियो, पूत लड़के बच्चे सब बहिरे कमात है, उनके हाल चाल लियो, रिश्तेदारी नातेदारी मिला के हाल हवाल लियो, हाँ? एक दूसरे का संदेश भेजो। वो बात एक ही था हम, मनई है, सवेरे उठ के वहाँ का कहा जाता है, हम तो नहीं जान पाई था, मनई कहा था कुछ लगावा जाता है, स्टेटस या स्टेटस, हाँ, स्टेटस लगावा जाता है। अब वो स्टेटस लगावा था मनई है, यहाँ नहीं जान पावा था कौन मेर स्टेटस लगावे चाहिए। अरे, एका विचार करो, सोचो कि हम जौन चीज लगइबे, वका चार छह जने, 10 जने, 20 जने देखिहैं, उनके ऊपर वका असर परी। हाँ? यह मेर कुछ लगाई, जौने से समाज मा एक अच्छाई पैदा होए, बुराई ना पैदा होए, समाज भटके ना, ई सब काम करो। मोबाइल लिहे हो, इधर उधर फर्जी फोन मिलाए मिलाए, मिस कॉल कई के, नंबर हेर के, दूसरे का बहिन बिटिया का बदनाम करे के कोशिश करिहो, एका जान लियो, तोहरे साथे बहुत बुरा होई, बहुत बुरा होई तोहरे साथे। एक बात और बताई दे, मनई भुलाए जात है, सोचत है कि ये हम पैदा भए रहे, हम मौज उड़ैबे, हम ये अमर रहबे। या नाई जानत है, दादा भाई पटीदार खड़े होए के राल बहवाए बहवाए, उल्टुआए पुल्टुआए जलवाए दे हैं। सच्चाई बताइत है, हमरे बात बुरा ना मानियो। पटीदार जे तोरे लगे रोज बैठत है, यही कहिहैं गोड़े तरफ मारो, मूड़े तरफ मारो। ए भाई, जौन मेर राल बहाए बहाए तोहार पूरी देह भूजी जाई, एका जानते हुए भी कौने बात का घमंड किए बैठा हो? एक दिन चले जाबो। अगर चाहत हो कि तोहार लड़िका मजे में रहे, तोहार पूत मजे में रहे, पतुआ मजे में रहे और घर मा तोहरे शांति बनी रहे, तो सबसे पहिला काम यह करो कि दूसरे के परपंच करब छोड़ दियो, दूसरे के बुरा ताकब छोड़ दियो, एका कोई कही ना पइहो। तो कसके सुखी रहबो, कसके सुखी रहबो? दादा, एक ठो पड़ोसी के लड़िका पैदा होइ जाए, देखो, उनके लड़िका पैदा भए बेचारे अभी बाजार नाई गए, ओसे पहिले ही सौदा पानी लिए उनके पड़ोसी तैयार हैं। हाँ, वही एके विचार मा है, लड़िका तो पैदा होइगा है, सामान कौन मेर आई हो इनके है, सुभिस्ता तो कुछ नहीं है। ऊ अगला बेचारा परेशान है, लेकिन सौदा सामान बाजार हाट ये घुमाए दिहिन अबहिन से। एका जान लियो, हे, नाउन तो इनके है रिसियान ही, तब की कुछ पाई नहीं रहा, अब की नौनी नहीं है। हे, अब की इनके कुछ होई ना पाई। एक बात बताऊँ, तूसे का मतलब? का मतलब तूसे? हैं? ई सब परपंच किहे का पइबो? आपन काम करो। लड़िका उनके पैदा भा है, कहाँ कहाँ नेवता जाई, पहिले अनुमान लगाया है। ऐसा है कि बहनोई के अपने कुछ दे नाहीं पाई ना, वह है ना, कोई नाहीं है। वो हमसे बतावत रहे जब तब की आ रहा, बहुत दुखी रहे। कहत है ऐसा है कि अब जीव टूट गया है, दुबे आई ना पाई। तूसे बताए गया? अरे वो उनके नातेदार है, रिश्तेदार है, आज रिसियान है, काल मान जइहैं। तू काहे बहुत मजा लियत हो? आय? अपने बहनोई के, अपने बहिन के तू ख्याल नहीं कर पाओ, दूसरे में काहे बाझा हो? ई सब करब छोड़ दियो, अगर चाहत हो सुखी रहे। ए, गू गू ना करो, चुप्पे खाओ। हाँ, और का ले आई तुका, छुआरा बादाम लगाई दे, पू पू करती हो, बात करी था। ए भैया, तूसे सबसे बतवाए के आपन जीवान कई लेई था, एका जान लियो। हाँ, ऐसा ही शादी और सहालग के और लगन के मौसम है। हाँ, सब जगह बियाह गवन ठना है, आराम से जाओ, आराम से आओ, फैशन ना करो। हाँ, ई सोचा तो ठंडी चली गए है तो नाई गए है, बहुत जने दिखावा मा फैशन करत हैं। हाँ, ओकरे बाद छींकत हैं। बताओ हाल, अगले बगले कोई खाना खात हो, तोरे छिकाहो लाग ही, छींक मारियो, मारो खाना बर्बाद कर दियो, नाई कर दियो। आय, तोहार कोई नाक खाएगा है कि वो भोजन करेगा है? ये लिए हिसाब से खाओ पियो, हिसाब से कपड़ा लत्ता पहिरो। आय, हमार बात बुरी लाग जाई तूका, लेकिन एक बात जान लियो, खूब डलिया भर खइहैं हुआ ब्याहे कौन हम तेके बुराई करिहैं ठाड़ होई के। ई व्यवस्था ये नाई कइ पाइन, ई व्यवस्था नाई दे पाइन, तब का करे गयो रहा? यह निहारे गयो है हुआ। यही ले नात बात बहुत सीमित पूछो, वही मेर नात बात पूछो जे तोहरे दुख सुख मा शामिल हुए, जे तोहरे द्वारे पहुँच के तोहार कमी निहारे, तो वका सुधारे के लिए तोहार साथ दिए। ई नाई कि तोहार कौनो कमी होइ गए तो 10 जन का रिश्तेदार का बटोर बटोर और परपंच बतवाए। यही मेर रिश्तेदारन का नेवता करब पूछब बंद कइ दियो। हम कही थे उनका नेवता लिया बंद कइ दियो, वो अपने आप ना बदल जाए तो कहो, सुधारे मा तू सबे साथ दियो। हाँ, जेका लागत होए बुरा है, उनका पूरा परित्याग कइ दियो। देखो, वे 10 दिन मा सुधर ना जाए तो कहो। अब तोरे अगले बगले पड़ोसी हैं, रोज उनका पैलगी करो खूब, उनका आशीर्वाद दियो, आशीर्वाद लियो, रोज उनका चाचा चाचा, भैया भैया कहो, वो पक्का तोहार बुराई करिहैं। और 4-5 दिन उनका बोलकारा बंद कइ दियो, वो खुद आए तुसे मिलिहैं, का रिसियान हो, हमरे आजकल तू पैलगी नाई करत हो, बोलत नाई हो। एका मतलब बदलाव आई उनके अंदर। हमार बात अगर तुका सही लाग है, तो एक बात जान लियो, एका अपने नाते बाते पठाओ।